अच्छा, यही लागे लुल्लू मॉल चली पहिले? हाँ, पहिले हुआँ चला, फिर कहत है ना बनारस के साड़ी खरीदे के बा। अरे भागा। अरे भाग। भागा बुढ़ऊ, तोहरे ये कैंसर भरा। अरे बाप हो बाप। का बाबू, डॉक्टर का बताएन? अरे बेटवा, अब का कही? का भा, तबहू तो कुछ तो बताए होइहैं। जानत हा, डॉक्टर कहेन हम बचब ना। काहे के? जानत हा, डॉक्टर कहेन है, अगर तू 3 महीना के अंदर ना ऑपरेशन करवाया, तो तू मर जाबा। तो ऑपरेशन करावा ना, कितना दिक्कत बा? ए बेटवा, कहाँ से ऑपरेशन करवाई? एहमा बड़ी रुपया लागे भइया। कितना रुपया लागे बाबू, कितना लागे, तू एका बतावा, हम देब पैसा तोका। ए बेटवा, हाँ। एहमा कम पैसा ना लागे, समझे? जानत है कितना लागे? कितना लागे, हम देब, हम बाटी ना, काहे टेंशन लेता है तू? 9 लाख रुपया लाग जाए, 9 लाख। कहाँ से ले आउब इतना? 9 लाख? हाँ बेटवा। अब बाबू, तू टेंशन जिन ला, हम जौन अपने ससुरारी नेवासा पाए ही ना, ओका जमीन बेच देब, लेकिन तोहार इलाज कराउब। तू अब्बे चले लागे, हम जमीन बेचब, चला, उठा। अरे बाप हो बाप। चला। ए बेटवा। का बाबू? हमरे पीछे दवाई के पैसा इतना जिन खर्चा करा। काहे के? समझा? अरे आज यही कल ना रहब, यही से कहत ही फालतू पैसा जिन खर्चा करा। अरे तो बाप से बढ़ कुछ बा दुनिया में? जौन बाप होत ना, बाप एक जान ला सहारा होत है। अरे तोहार बतिया ठीक है, लेकिन ये आज मानत ही दवाई कराई दी है। हाँ। अभियान साल, 2 साल, 3 साल, ज्यादा से ज्यादा 4 साल हमका मरे के हइये बा। तोका हम जानते हैं बाबू, कैंसर से तो ना मरे देब, ठीक बा? और बुढ़ाई के मरबा मंजूर बा, चल जाए, ठीक है, लेकिन हम तोहार दवाई करब। अगर खेत बेचे के पड़े, खेत बेच देब, घर दुआर कुल बेच देब, अपने आप के बेच देब, लेकिन तोहार दवाई करब, तोका हम बचाउब। चला, बकवास ए भइया, हाँ। खेतवा बेच देबा, हाँ। जानत है हमरे दवाई पे, हाँ। लेकिन तोहार उ खेतवा अर्थे आए। अरे तू रहाई दे, खेतवा बेच देब, घर दुआरवा बेच के ना हम रोड पर रहब। चला बाबा। चला, नाई मानत है तब। हंसे पे देबई सौआ, एक चुम्मा पे पनसौआ, हजारा देबई गोरी। अरे तू बैठी जा धरौआ, हजारा देबई गोरी। तू बैठी जा धरौआ, हजारा देबई गोरी। का हो कल्लू बनिया? का भइया? एक जगह जमीन बिचात बा, लेबा? अरे भइया, कहाँ बिचात बा? जमीन जानते हैं? हाँ। हमारे बिचात है। अच्छा, अच्छा, अरे यार, तुरंत लेबई। हाँ, चला ले ले। लेकिन यार, तोहरे कहाँ जमीन बा भाई? अरे, जवन ससुरिया नेवसवा पाए रहे, ओका बेचत ही, जानते हैं भाई। हाँ। अब बड़ी मजबूरी है, जानते हैं, मजबूरी के मारा जमीन बेचे के पड़त बा, नहीं आजकल के जमाना में कोई जमीन बेचत ना आई। अरे, का हिरासत हा, हम खरीद लेब, चाहे जितना महंग होई। तू चला दिखावा। अब बाबू के हमरे ना कैंसर होई के बा। ओहो। सोचत है वही बेच बाच के बाबू के अपन दवाई कराई दे यार। नहीं, नहीं भइया, बहुत सही सोचे है, बाप महतारी से बड़ा कुछ ना होत, हाँ। रुपये तो हम देब। यही लागे चला, तू अब्बे चला, जानते हैं, तहसील में चला, गोच दे। चला, चला पहिले, चला। हाँ, बाबू आवा। जाने, हाँ। कहूँ भी जमीन दिखाई, केउ बेचत रहै, हाँ। थोर ढेर जौनई होई, तुरंत कल्लू बनिया के बतावा करा, हमार नमो यहाँ है कल्लू बनिया, तुरंत खरीद लेब हम। अब भइया हमरे जवन बा होत बताओ यार, तोका हम कहाँ से बताई और लाइके? दिन रात हेरत रहित भइया, कतहु मिलते ही ना जमीन उमीन एह लागे। चला हमरे जवन बा ओका लइ ले। चला ओका लइ लेत ही। अरे जहाँ देख्या बताया। ठीक बा। वकील साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहेब। अरे और कल्लू बनिया का हाल बाटे? ठीक बा साहेब, बस आपई की कृपा त चलत बा। लागत बा फिर मिठाई खियउबा। अरे खाब्या, आजुए खाब्या। यार एक बात हम ना समझ पाए। हाँ? तू इतना हरामी इंसान है, कैसे नया नया मुक्किल फंसाई लेता है? अरे जेका रुपये देब उही जवन है हमार हरामीपना चले। एक काम करा, बैठे थोड़ा बैठे। अच्छा। ई बतावा, जमीन के बेचे? हम बेचब। के लिखा है? हम लिखाओ। ए वकील साहब, हाँ। जमीनिया हमार है, हम बेचत ही। अरे ठीक है दादा, बिल्कुल टेंशन ना ला। तहार जमीन ना कल्लू बनिया के लिख देत बाटी। ई बतावा, तहार जमीन कहाँ बाटे? रोडे किनारे बाटे, खेते किनारे बाटे, मड़ही में बा, घर है, दुआर है, का हुआ है? आसमान पे बा हमार जमीन। आसमान पे? हाँ। तो यार पहली बार हम सुनत हई केहू के जमीन आसमान पे बाटे। हमार जमीन ना, हाँ। हमरे ससुरारी में बाटे, नेवासा पाए रहे। अच्छा, ई बात है। हाँ। ससुरारी में है तब लिखवाई ज्यादा लागे। के ससुरारी में लिखवाई ज्यादा लागत है? हाँ, काहे के ससुरारी के धन फ्री में रहत है, और फ्री वाला धन ना वकील छोड़ते ना आए। हमें लिखाई ज्यादा लागे, तब हम लिखब। हम थोड़ी देब, हाँ। जे लिखाओ तू लिखवाई दे। वो तो कल्लू बनिया देइहीं। हाँ तो लिखा। तो का करबा? तू हमका मिठाई खियौबा का हमरे पैसवा के? अरे कल्लू बनिया, इतना मनई तू बहकाए बहकाए के हमसे जमीन लिखवाया केवल 5-5 हजार में। एमे रिस्क ज्यादा दे देबा, कुछ घट न जाए। ऐसे करा साहेब, बहुत गरीब है साहेब। तो ठीक है, ला पकड़, साइन करा। मारा। होई है। कल्लू बनिया, हाँ। तू अपने औंठा कहीं टीक दे। एक काम करा, आधा पैसे तुरंत इनके मोबाइल में ट्रांसफर कर दिया, आधा पैसा खारिज दाखिल हो जाए, ओकरे बाद ट्रांसफर किहे। अच्छा, ठीक बा साहेब। ठीक है। नंबर लिखा हमार। हाँ, बोला। 9889। हाँ। तमाम 032। हाँ। हाँ, वही भेज दे। केतना दे, सही रहे। अरे ससुर के नाते अपने हिसाब डील करे, हमसे पूछा था कितना दे। अच्छा, चला, ठीक बा। पहुँच गया। 4.5 लाख भेजा, ठीक बा, हमरे बाबू के इलाज में 9 लाख लागे, ठीक बा। 4.5 अब भेजा, 4.5 बाद जौन है ना, ओकर खारिज दाखिल के बाद। देखा भैया, ऐसे करा, अबे प्रेजेंट टाइम में जवन बा, लई लिया, फिर तो देबे करब यार, खारिज दाखिल तो होई देबे यार। चला ठीक बा। कैसे ठीक बा? कल्लू बनिया, हमार पैसवा कहाँ जाए, हाँ? हमार कहाँ जाए? अरे तोहरो लावा मार देत ही। तुरंत भेजा हमरे पुरन के नंबर पे, तुरंत भेजा 60,000। बाबू, हाँ। अब पैसा आए, चल तोहरा इलाज कराई। चला भैया, अरे बाबू। जानता है, चला। चला। चलता ही साहेब। हाँ। बाबू बैठे, बैठे बाबू। हाँ, बैठत है। अरे बाप हो। कहा थे बाबू? हाँ भैया। तू अब्बे ही लागे डॉक्टरी में जा, जानते हैं? हाँ। एक पर्चा उर्चा लेके अपन ऑपरेशन तैयारी करावा, ठीक है? हम ठीक। डॉक्टर के खाता में जौन है पैसा ट्रांसफर कर देब, और शाम के जौन है हम खाना फल फ्रूट लेके आउब डॉक्टरी में। ठीक है भैया। हाँ, जा, जा। हाँ, इतना जा। अरे माई हो। जा, जा। हाँ। नदी के गाड़ू पता नाई कहाँ रहि गयन। हमका बोलाए लेहन कि रानी समय से चली आऊ। हम आई हियाँ बैठी है, घामे के मारी एकदम खोपड़ी पिराता है, लेकिन इनकर पता नाई ने कहाँ बाटेन है। अरे का रानी बकबकात हुए, देखा हम पहुँच गए तोहरे लगे। जना आया तऊ हमरे लगे। हाँ, बता। कौनी जून हम इंतजार करत ही, तोहका पता बाटे? अरे इंतजार तो करते ही होबू, अब जानता ही कि हमार करेजा इंतजार करत होई। अच्छा ई बतावा, तहार लड़कियन बच्चन का करत बाटेन, कुछ पैसा कौड़ी देत हन कि नाई? खेतवा ओतवा कहिए होए हमरे नामे? अरे तू एकर रच्चो टेंशन जिन करा, तू तो नहकै माथा खाए ले तू। तोहरे बदे तो हम सब कुछ करे के हाजिर रही ने। हाजिर है तो पैसवा पाया कि नाई कुछ? पैसवा तो मिले बे थोड़ था, जानता हूँ। हाँ। थोड़ के मिला बा, लड़कऊ दिहे ना, और गहना पाई गए, ओका बेच के, ओकरे बाद जौन खेतवा ओतवा बेचान रहा। अरे हाँ, खेतवा के पैसवा कहाँ बाटे? ऊ, हाँ। अरे, ऊ समझ लेला कि बा, उहो जानता हूँ, खेतवा के पैसवा हमरे बड़के लड़कऊ के खाता में चला गवा। ओका तू ही निकरवाए सकत हू और केहू न निकार सके। जानता हू कैसे? कैसे हो, कैसे निकरवाए लेब हम? जानता हू, डॉक्टराइन बन के तू उनसे फोन कइ देबू ना, तो पैसवा निकर जाए, तो तू उनसे पैसवा निकरवाए ले। अच्छा, ई बात है। हाँ। दिमाग तो एक नंबर दिया, हम अब्बे फोन लगाए के ना पैसा मंगावत है। हाँ, हाँ, जरूरी है। हाँ, रह जा। हेलो, हाँ भैया, अरे हम कहत हई ना, जहाँ तोहार बाबू भर्ती बाटेन, हम वही डॉक्टर में के नर्स बोलत हई। कहत रहे ना, जितना तोरे खेतवा के पैसवा आए बाटे, तोहरे बाबू के जौन बीमरिया बाटे ना, उनके इलाज में लागे। हाँ, तो एक काम करो, कुल पैसवा ना यही नंबरवा पे भेज दा। हाँ, हाँ, गूगल पे कइ दे। हाँ, जल्दी से कइ दे बचवा, जइहे तोहरे बाबू के जान बची जाई। हाँ, समय ना आए बाटे, नाहीं त गड़बड़ाए जइहे ना, फिर हाथ से निकल जइहे। ठीक बा, जल्दी करा, हम फोन रखत ही। हाँ, हाँ। अरे, तू बहुत बढ़िया काम किहू, बहुत बढ़िया काम किहू। जौन पैसवा हमरे बेटौना के अकाउंटवा से मंगवाए लिहू है। हाँ, बहुत बढ़िया किहू है। ऊ ससुर तो पागल, उनका का मालूम है कि बैल के गांड़ किधर होत है। वो चूतिया है, उनका कुछ मालूम बा नाई। बहुत बढ़िया किहू तू। हाँ, तो जानता है, जब पैसा आ जाए तो कहाँ चलबे घूमे? अकेले न जाब, तोहूँ के लिया चलबे। चला होए ना लखनऊ के लुल्लू मॉल में, बड़ा दिन से हमार सपना रहा कि ढेर के पैसा आवे, हुआँ चलब घूमे, बढ़िया बढ़िया साड़ी खरीदब, पहिर के तोहका देखाउब, लेकिन पैसवा ही नाहीं होइ पावत रहा। अब की तो बढ़िया जुगाड़ बना बा, अब की खूब घूमब, खूब शॉपिंग करब, और खाए में तो एक नंबर बाटी हम, खाए पिए देह बनाए है यहाँ, तब तू जवन है हमका देख के लहरिया ना है ना, तो ऐसे बढ़िया बढ़िया रेस्टोरेंट में चल के खाबो करब खूब। अरे तू बढ़िया बढ़िया चीज खा और बढ़िया सुंदर तू खा, समझू? अरे तू कहत हू लुल्लू बाग घुमावे के लखनऊ, लखनऊ कवन दूर है? तोहका जानत हू, बम्बई ले चलब। एलिफेंटा, एलिफेंटा न देखे होबू है? नाहीं, हम ना देखे बाटी हो करेजा। नाही, एलिफेंटा घूमे वाला जगह, बहुत निक जगह, वहीं चली जाओ। हे बताई, हाँ। जहाँ बर्फिया गिरत है, हुआँ चल जाए होए ना? हो, बर्फिया खाए? अरे, उ खाए वाला ना रहत, हुआँ ना सब जोड़ा जाथिन घूमे खातिर बाँह में बाँह डाल के। हाँ। ऐसे हमहू तू घूम जाए ना। अरे वाह, तब तो बहुत बढ़िया है। अरे, रुका, रुका, रुका। हाँ। मैसेज आए, देखी पैसवा आई का। देखा तो, देखा तो। अरे मोरी माई, पैसा आई के बुढ़ऊ, पैसा आई के। हाँ, अरे बहुत बढ़िया होई। पैसा आई के, एक काम करा। हाँ। आवा चल जाई अब। चला, चला। अरे, चला। हे भैया। हाँ। तोहार बाबू कहाँ गए हैं? अब बाबू गए हैं डॉक्टरी। डॉक्टरी गए हैं? हाँ। तोहरे लगे हम कुछ काम से आए हैं। बतावा। बैठे। हाँ। हे वीडियो ना तनी देखा तो। अरे ससुर भाई, तो अलग ही फरार चलत बा। उहई तो, तू समझे ना पाए इतना दिन से। बाप बुढ़ाई गए, छिनराई करत बाटे, बेटवा ही सोवत बाटे। ई बतावा, कहाँ चलबू घूमे? शिमला चलबू कि दार्जिलिंग चलबू कि कश्मीर चलबू? कहाँ चलबू? देखा, पहिले तो घूमे बाद में चलबे, पहिले चल के ना लुल्लू मॉल में शॉपिंग करावा, बनारस के साड़ी देवावा, एकरे बाद ना तब घूमे चलबई। अच्छा, यही लागे लुल्लू मॉल चली पहिले? हाँ, पहिले हुआँ चला, फिर कहत है ना बनारस के साड़ी खरीदे के बा। अरे भागा! अरे भाग! भागा बुढ़ऊ, तोहरे ये कैंसर भरा।